क्या कहत रहा हो? आ जीजी, चिरकावा कहत रहा, और क्या दादा, जेकर बियाह है ते कहत है। ये दखिनहा, दौड़ के जाओ ना, तीन चार ठो थरिया उठाए लाओ, बड़बड़की थरिया लाओ, वही माज का जौन खड़ियावा है चुल्हिया क लंगिया, हाँ, भीतर है। थरिया का होई जीजी? अच्छा दादा, तना नाई जानी पावत हूँ, मने थरियावा मा बिचारी जाई, तो अकड़वा अकड़वा एकदम देखाई नीक से। हाँ, सही तो कहत ही जीजी, थरियावा में बढ़िया से बिचारे मिली। अरे देखो, तीन जनी फटको, तीन जनी बिचारो, तीन जनी फटक फटक दिया भाई, झटकार झटकार सुपेलवा से, और तीन जनी थरिया मा नीक अपन सुंदर बिचार के धरो। ए दखिनहा भौजी, तब दुइ तीन ठो बोरो लिहे आयो हो। अब भैया हलिया टांग अड़ाई दतुला बहिनी। का टांग अड़ाई था भौजी? अरे बोरवा लइ अइबू तो जौन जौन बिचारी जाई तौन तौन वही बोरवा में भरत जाब, साफ अलगे रही। तब और का सफका तनी अलान रही एकदम। कानूनवा करे दादा सबके आवत है, लेकिन उठ के जावा नाई क्यों चाही। अब भागो, कहाँ धरा है बोरा, हम जाई लइ आई। बैठो हो पछुआहा, वहीं भीतर जात ही दखिनहा थरियान, और वहीं डेहरी परे बोरा धरा है साफ, नाई ला पइहें दोनों चीज। तब कवन दिक्कत है, जब एक ठाई धरा है, काहे नहीं ले अइबे? हाँ तो फटाक से लइके आ, झट्टा से चाउर साउर बिचार, जौहर हरदी लागे जून होत है। अरे दादा, छह छह जनी है, अब तनी घरी झटकार दिया जाए की। अरे जीजी, तनी हरिया मुहा करा हमरे हरिया। कवन सल्लाह घटा है, लियो तोहरे ओर मुँह करेन का? अरे हमारा जीजी, अरे कलिया दिन बैठवा का हमरे लोग खटियावा पर बैठी रहन बाहरवा, और खूब बढ़िया हवा चलत रहा तो कहन चलो तनी हवा खाई लिहा जाए। एतने पहिया जीजी आज चिरकावा बैठा दादा खटिया क लंग, और काव कहत है, हमरे हरदी लागत का, सभे जनी पियर पियर साड़ी पहिन्यो, जैसे नरदा है भैया बियाह में पहिने रही, और कैमरा मैन सुखे भैया के बान्हे हो। सुखे भैया कैमरा मैन नहीं बन गए, ठू कैमरा खरीद के ला है। अरे जीजी, अरे सुखे भैया बड़ा बढ़िया पैसा कमात है दादा। अरे यहर वहर लाला कई जगह लगनी में जात है, वीडियो कैसेट बनावत है, फोटो खींचत है, एल्बम तैयार करत है। हाँ हाँ, सुने ना है दादा। हाँ जीजी, तो कहत है चिरकावा, उन्हीं का कैमरवा बान्हब और सब जनी पियर पियर पहिने रहे और बूढ़ एक ना रही है स्टेज पर। कुल बुढ़ियन का रोक दिहिस कि बूढ़ दिखाए ना पड़े स्टेज पर। सभे जुआन जुआन खाली खड़ी हुई हैं। ये दादा, ई कौन मेरा दादा बियाह ठानिस की बूढ़ कहूँ मरी जा, घर छोड़ दिया दादा, खाली जुआन मेहरारू का काम है। आ जीजी, कहत रहा कलिया चिरकावा की बुढ़िया बड़ी बयम्मर करत ही। जीजी, सुनो हमरे वरिया मुहा करो, का का कहत रहा। अब बहिनी चलो काम करो हो, वो चिरकावा वकर कौनो बात नहीं सुने खबी आए बा। आ जाओ जीजी, कवन मेरा बात करत हियो? पूछो दखिनैया से, वही खटियो जब बैठी रहन दिन बैठो सभे जनी, और एक दाई बुढ़ियन का घुर किस तीनों बुढ़िया घर डेराई गई। कहत है स्टेज पर, अरे जो छल्ला बहिनी भौजाई का बोलावत बा। दुम्मन बहू के दादा, दुम्मन बहू रही है, जूली रही है, अरे पंकज बहू, ओकरे बाद बड़कुआ बहू, अपना कोयली भौजैया, ऐसे कोई जुआन जुआन लोग का स्टेज पर खड़ा करी। नरदावा से चार हाथ बढ़िका है चिरकावा भौजी लोग का, जाने लिहो। और काव जाने लिहो, क्या नहीं जानत है नरदा है और चिरका है। अब बहिनी हम तो दादा कुछ बोलते रहे, जस मन का तस करे। हाँ, तो एका जान ले पछुआइया तो बोलहु ना जाए कुछ, एका जान ले, नहीं तो सारा इल्जाम तोरे ऊपर थोपिया। नाही जीजी, हम पहलवे से सतर्क हई। हाँ तो दादा सतर्क रहो। हे दखिनहा, जाओ दादा, चाहे जुआनन का स्टेज पर खड़ा करे दादा, चाहे बूढ़िन का। हाँ, हमरे लोग का का करे खा, जैसन कही तैसन ओकर बियाह गौन दादा करा जाई मिलके। जा तो थरिया वाला ये हालिस फटका उटका जा, नहीं बूढ़ा लोग आ जाइए। तब बूढ़ा पहलवे सुनाई दी है बड़की जीजी। बड़े बिनावे कहती हैं कि यहाँ सिया ना आई है, बढ़िया से बिचारी दियो तनिक घरी मा। सब है अलगे बिचारे का, हो बासमती अलगे बिचारे का, काला नीमक अलगे बिचारे का, तीन बोरा लइया दखिनैया, तीन चार ठो थरियावा। हाँ जीजी, जाइत है। जा भौजी जा, जल्दी करो, हरदी लागे जून होत है। बस बस, जाता है। सुखिया चाचा, तनिक भर एक ठू बैठे वाला पोज एक ठू मार दियो तो फटाक से कैमरा से अपने। ये रेडी। ई का सुखे चाचा रेडी कहत हो? अब ये कुल बौरहा बनबो, फोटो खींचे से पहले कह जात है रेडी कि मने एकदम तैयार हो जाओ खिंचावे करती। हे सुखे भैया, एक ठो और खींचो हमार। अरे अब ऐसा कैसे तहार अकेले खींच देब का, जे तोहरे सथवा है तेहू काई। अच्छा खींच दियो, हमरे सथवा पांच जनी खड़ी ही हरिया, पांचों जनी खींच दो, का करे खा। पहिले तो मुंह बंद करो कि जोने दांत लुकाए जा तहार। दतवा अंदर होए करती बाढ़ा है। सुखिया चाचा, हमें तो लागत है तू हमरे ससुरारी में जा कुल गड़बड़ाई देबो। हमरो दांत बड़ा बड़ा है, हमहू कैसे वहाँ कह देबो कि दतवा अंदर करो। अरे मर्दवा सामी, तू दुल्हा रहबो, तुहाँ ई कुल कैसे कह देबे? हमें मालूम है तहार दांत बड़ा बड़ा है, तोहरे अंदर ऐब है, तो ऐब कहूँ उजागर करा जात है? अरे तहार ससुरारी रही, तू बियाह जाबो, तू दुल्हा रहबो, सर्वे सर्वा तू ही वहाँ रहबो, तो तुहाँ बेइज्जत थोड़ो ना करब। ठीक है सुखिया चाचा, एक ठो और फोटोया मारो तो। रेडी सेडी गो। छोटके पप्पा, एक ठो हमारा खींचा। एक ठो नाई, कई ठो खींच गए सबका लगातार, अब कैसेट बनत है यार। ये रेडी। ये रेडी खचाक। अब फोटो खतम, अब खाली लगातार वीडियो बनी। हे यार, चिरकावा त बड़ा गोरहर देखात है कैमरवा में। तब तो चलो सुखे चाचा, तू तो जियाइ लिहो। कार्ड बटवा बटवा बड़की माई, मझिलकी काकी, छोटकी काकी हमें करिखा कइ डारी। रोज कार्ड बांटे जात रहन, करिखाइ गए रहन। मने बताओ, बियाह कार्ड हम ही बटाई, ई तो कहो तोहार कैमरा इतना अच्छा है, क्यों हम गोरहर देखात है। हाँ तो गोरहर देखाए में कोनो दुई राय नाई है, खूब गोरहर देखात हो। अब तो अपने लड़िको पड़िकन के बियाह में तोहरे कैमरा बान्हब सुखे चाचा। अरे अच्छा, पहिले अभी तहार बियाहवा होए दे, पहुँच जाओ दुल्हनिया घरा तक दादा, तब अपने लड़िकन पड़िकन के बियाह में कैमरा बान्हे सुखे चाचा। आजु है रतिया कई सुबह दिन हो, केहू जदुआ ना डालो। आजु है रतिया कई सुबह दिन हो, केहू जदुआ ना डालो। ये सुखे चाचा, कोनो वैसन व्यवस्था नाई है तोहरे कैमरवा मा कि दतवो छोट देखाए हमार? सेटिंग में जाए के दांत छोट करे के परी। अरे हमार सुखे चाचा, तू तो जियाइ लिहो, ई तो कहो हमरे खानदाने मा कैमरा मैन होइ गयो तू। हमरे मेहररुओ का दतवा छोट देखाई सुखे चाचा, अगर सेट मार देबो। हाँ, हाँ, तोहरे मेहररुओ का दांत छोट देखाए लागी अगर सेटिंग मार दिया। तब तो सुखे चाचा जितना वीडियो देखे वाले हैं सब अब तहार कैमरा बनिहैं बियाह मा, जेकरे जेकरे घरे बियाह गौन परी। चलो ठीक है, बहाना जाए पा जाइए सुखे भैया सबके घरे। अब लगातार वीडियो कंटिन्यू बन रहा है, देखो लुक लुक लाइट जलत है। अब सब जनी दुल्हा का लइके कोहबर मा चलो, हरदी का रसम पूरा होइ गए। हरदी बड़ी है खुशबूदार है, लगवाई लियो बन्ना। हरदी बड़ी है खुशबूदार है, लगवाई लियो बन्ना। ऐसन है ना, गाना गा के सब जनी हमार पेट भर दिए हू और मारे प्यास के जान जात है। लइके चलो हमें कोहबरे वाला रसम पूरा करे के बाद एक गिलास पानी दियो ठंड। चलो हो कोइली, तू भौजाई लागो, तू दुल्हा का हाथ पकड़ के लेके कोहबरे चलो। और बड़कू का मेहरारू एक गिलास ठंडा ठंडा पानी निकारो, अब पी बेचारा। हाँ यो, तनी ऐसन ना करो कि हाथी पियासे परइन पानी। लोटो लइहो, लोटो भर के पीबे। ठीक है, ठीक है, चलो पिलाती हूँ।